मुखिया जी, हाँ। जितना कर्जा दिहे हया, हाँ। आज कुल सूली कइले, आगे नया साल आवत तब पार्टी हो धुआंधार। हाँ, आवा। कहिए से पैसे लिहे भी देत ना बे। कहिए देबे तैं पैसवा हमार? धान और सरकार गाँव दे, बाद में हो, धान में हो, दे दे। कहिए देबे, हाँ? कहिए देबे हमार पैसे? अरे जाग मुखिया, हर दिन का गोतवा आना, ये ऊपर चपबो करिए धाई के। पैसे ले देत ना है। ए बाबू, दे दे। अरे तब मार पीट दिन अब दे दिए, कहा तो धान सान बेच दे दिए पैसा, अपने घर ढकेलवा, कोटवा आना, ये ऊपर चाप दे। तब? चला त दूसरे किहाँ अब। चला मुखिया, पोकैया बनाए दिहे बाटे, 20,000 लिहे ना। हाँ, चला पोकैया। धान ओन काटे बा। हाँ। इतनी देर ओकर बनिए काल बोलाए रहा बेचे भी गया। ओकरे इहाँ चला, पैसे वैसे हो, ओकरे इहाँ मिले। हाँ, चला त। अब त हमार पैसे पहुँचवाए दे। इतना दिन से 10,000 रुपया अभी तक ना दे पाए। अरे तो दे दे, अब धान सान काटे हैं, बेची हैं तो दे हैं। इतना तउआ के पैसे लेबे, तो नान भर के बाटा है, कोनो चापे लगी है। चला, चला, आप पोकैये की है। चला। चला मुखिया जी, चला, पोकैये की है, ओकरे इहाँ कितना दिहे बा? ओकरे की है 20,000। 20,000 दिहे बा, याद रखे बाटा, मलकिनिया था चापे का? तबे खियाल है बा। यहाँ जा पैसा जल्दी। जब होकना काल बनिए बोलाए रहा जाना धान तौलावे के लिए। कितना बेचे रहा? अब एका हम ना जान, लेकिन हम लोकेशन लेहे रहे, काल बनिए बोलाए रहा बेचे बीजे। हाँ। हाँ। आओ, आज देखा, आज गए बात आओ। ए चबकना। का मुखिया जी? हमार पैसवा कहिए देबे? अरे मुखिया जी, पैसवा अभी है, धनो से बेच देबे, तो पैसो देइत आपके। कथा इतना लड़के हैं, कहाँ से आए पियाए खाए मुखिया जी? हमार पैसा ना देबे, हाँ? अरे मुखिया जी। अरे मुखिया जी, तोहका कहे सवाते भाटा भाई बाटा भाई पहले चाट गए हैं, थोड़ी एक डरात रही हम। ना धक चढ़ लिए बाटा। हमार 20,000 रुपया कहो। कहिए देबे? मुखिया जी देबे जल्दी है, आपके धनो बेच ले, कल बानी बोलाए सारा उबे ना की है। हाँ। कहो मुखिया। हाँ। एकर लाइन लगाए लड़किन देखा था, एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात लड़कियाँ। कुल कमवा छोड़ के लड़के पैदा करत का? बहुत लागत है। ये सब विश्व कप में लागत बाटी यही टीम। साथे हैं। एकर इतना लड़की देखा था, ओकर बेचारे कपड़ा ना आ गया। देखा ओकर निगुरुआ बहा, एकर पैसे माफ कर दीजिए यार। अच्छा, ले, ले, पहन के। बहुत बहुत धन्यवाद मुखिया जी, बहुत बहुत धन्यवाद। एकर हम तो यह कहब, बहुत परेशान बेचारा, एकर 20,000 रुपये जवन दिहे ना, माफ कर दे। नहीं देखा था, नीन नीन लड़कियां है, धान बेचे बेचारा तो कपड़ा लत्ता खरीदे, ठंडी आए गई, तोहार कर्जा दे। चला जा, अब के 20,000 लाई चल तो हम। बहुत बहुत धन्यवाद मुखिया जी। तब चल जाए अब? हाँ, हाँ, चला अब घरे। चला। कुछ मंगा, पानी वानी पियावा, कुछ मंगाए उंगाए बाटा, तब कुछ जी, कुछ मंगाए बाटा, घरा के न्याय? नहीं, देखा था, कुल मिला कर्जा नहीं, एक तो जोता ही नहीं है। तब की गाय, पूरा गाँव टहरा कर्जा सूली की है, पौबो की है, तो घरे मंगाए रहा, लाई, ये चबायना। बढ़िया से मिठाई सिठाई मुखियाइन कह देवा करा, धरे रहा करें। अब गड़ियो ओड़ियो खड़ी किहे बाटा, तब पैदल लिया के हमें डोलत बाटा। मुखिया ली तो फंस गया। छोड़वावा एक। हाँ, चला। चला तब बैठे। मुखिया जी बैठे आप। आवा। हाँ। बंद कर दे छतवा। बंद कर दिया, पहना के। ठंडिया में छाता लगवाए डोलत बाटा।